खाई के नाई। हाली हाली बनाई ले, दूसर बहुत काम बाटे। इतना काम बा, पूछा जिन। हे चाची, चाची। का बहिनी? तनी जात रहे नैहरे, कुछ काम रहा, तनी कहत है हमार घर दुआरवा तनी देखू। जा देखब तोहार घर दुआरवा। हाँ चाची, तनी ध्यान देहे रहू, जानते हो जुग जमाना बहुत खराब चलत बाटे, जानू। चला ठीक बा। हाँ, ना कतौ गा बाटिन जानू, अइहैं तो कह दो कानन से फलाने पर गए, हम तो मान लो बताही है, नैहरे जाबे, कह दो गा हैं, चबिया हुई मुक्किया में रखे हैं जानू। जा, कह दो ले खाए ओए लेंगे तनी, अगर ना बनाए उनाए पाओ तो एकाध बेला दे दू हमरे अम्मा के, ठीक बा? एकर मतलब जात हो दो चार दिन बिना का? नाही बहिनी, हम रतिया ना होत चलब। अरे ले, जा त पैदल जातू न अब्बे। पैदल जाब। घमवा में जरबू तो समझ में आ जाई तोहरे। अगर हमार भैया आए होते ना, हम तोहे लिया जाबे न करी। चल दई सड़ुआइन जवन हो के आराम से बना हुई मटन चिकन खाब बढ़िया से। चला बनाए तो बात छौंक दे, चले आई बस। वैसे ही। चला ठीक है, फालतू मत बोला, समझी ना? अरे राम, चलता ना। अरे राम रे, का होई रे? का होई गए? अरे उतर तो, उतर। जब कतौ हम लिया जाए होई ना, तब तोहरे पनौतिये लग जात है। कतौ तोहर गड़िये नाचे लगे, कतौ तू ही नाचे लगबा। अरे, लागत गड़िया पंचर होई का? पंचर होई गए। हाँ रे, गड़िया पंचर होई, बतावा। तब का करी अब? हमें लिया चला, हमको जाने नहीं, पनौती नहीं, जो ना गाड़ी पंचर होई गया। पनौती तो कहा जे ना है, तब मैं कहा बिल ले भाई। पनौती तोहर माई बहिन होई जा। अब बता, पैसा ना बता, कैसे बनाओगे ता? हाँ, हमारे बिना तोहार पैसवा 400 लोग जाई, धुआं फूट जाई। हरामखोर जात रहू, पता न कब इतना खाई ले तू, हाथी पंचर होई कि नहीं? अपनो तनी शरीर ये देख ले, दहिया रुक नाते हमार काहे मसिया खाए चाहत बाटा एकदम। हम तो ते जब से ते आई तब से ते आधा होई गई है, समझी? हाँ, हम तो बहुत मोटान जात है ना नदी गाड़ू। हाँ, चल पैदल चल, चल घर चल, अब जाब ना। घंटा पैदल जाबे हम, लिया चला चाहे जैसे। अब घरे ना जाब। है कन्हवा बैठा ले। हम जाबन करब, अब जाती घरे। घरे जात हैं तो हमें बैठा लिया चला, उतना दूरी घरे पैदल चला। नहीं, पैदल चल, चल। मन कहत का जानी कैसन कुलच्छन पति मिल गए हमें, हमार किस्मत फूट गए एकदम। भगवान घूमताऊ ना बाटे चढ़ा के बता। तू कहाँ गे? हाँ, खिंचवाई ना कुल आवा है। हाँ, बताए अबे तो है। मेहरारू है, हम गाड़ी खिंचवाई, भैंसा सरे लेन तक नहीं काम ना काम के। हाँ, चल घरे, अब जाते अब, मोर हम ना, हमें बैठा लिया चला, कहा था हमें बैठा लिया चला। दिमाग खराब मत करे, चल। नहीं, हम बैठा, कहा नहीं। अरे, गड़िया पंचर है तो बाकी का रे? गड़िया पंचर हो, भले पंचर, पाटा में लिए चला, हम बैठे, देखा, बैठे, देखा। हाँ। अरे, गड़िया टिपिया खराब हो जाई रे, और 500 रुपये लग जाई। ओ, तोरे कमाई धुआं फूटा बाटा है। हाँ, चल, उतर, चल। कमाई, कमाई, का जानी का करत हन? ना हमें साड़ी पहनाए पावत हन ढंग के, ना कुछ, ना कुछ। अरे, उतर रे, टिपिया फाट गया है, तो उतर, उतर। फट गया, ऐसे तोहर गड़िया फट गया। हाँ, चल। चाही बहिनी, जैसे ओजन चाही कि हल्लुक चाही कि उहू से हल्लुक चाही? अरे, जमाने के अनुसार करब कि मतलब उहे दू चक्का गाड़ी उड़ी देब और मान अरे, तब इहे कहा ना कि मीडियम लड़का चाही। हाँ। हाँ, हम तो कहे हाई फाई खोजत हो बहिनी, अकेले नंद बा, हम सोचे काश हाई फाई साथे अरे, खोज। जनतू ना अकेले बस ढंग के करी, लेकिन एकदम जियरा उबिवाई देहे बा, कतौ ये थुक्का थुइया, कतौ ये थुक्का थुइया, कतौ ये लौंडा संगे, कतौ ये लौंडा संगे, रोज धराते पकड़ाते हैं। तो का करी? हाँ, तो बहिनी, ऐसा लड़की के कह के हटाए हाँ, ना, थोड़े डेर में कहीं हटाई, नहीं तो ओकर स्टैंडर्ड तो करबे करी बढ़िया से। हे बहिनी, सुना। हाँ। एक ठे लड़का हमरे रिलेशन में बाटे, अगर कहा तो भाई लड़कवा के लिया के आई तोहरे के यहाँ, पहले देख रेख ले, ओकरे बाद तब आगे बात बढ़े। सही कहा तो दीदी, लिया आओ। हाँ। और वैसे जब तक पट सट न जाए, तब तक केहू साड़ी पड़ोसी बताओ, इन बड़ा बेइज्जती हो तो कुल बड़ा मजा लेत ही। चुप रह तू बहिनी, कन्यादान में बहिनी हम भेड़ ना डालित, हम पाप समझित जानू ई कुल। हाँ, चलो ठीक ना बा। बताई, जा एकदम बिंदास होई के जा। ठीक बा, जात है, हाँ, त जा। फोन करू। हाँ, नहीं ठीक। जात है, फोन करू, नहीं ते हाँ, चली आओ घरा डोला डोला। हाँ, ठीक, समूह फोन करब बहिनी। ठीक। हाँ। चला बहिनी, देखाई दे का पटी पटी अपन कई लेइहैं बियाह शादी दुनो जनी। ना पटी, उहे तो मनई कहत है कि फर बहुत लागत है, लेकिन खात है केहू के। अरे हमरे राम रे राम, खाली एक जने बाटी लीलाई पी दा, भरावे हम जाई। कहाँ हो हे? का भौजी? कहाँ जात है? अरे खाना बनाए बनाए इतना इतना ई फराद गैस खतम कइना बाटू, ले जात है भरावे, तनी मुड़ो उठाए दे हमरे त। अरे गैस फैस छोड़ा। हाँ। गैस वैस धई दे के बाद में एकर काम होए। तब का भई? देखवार आवत हन तोहरे, मोबाइल उबाइल एकदम बंद कर दू, ठीक बा ने? चुप रहा भाई, हम इतना नींद भर के बाटी भाई, बच्ची है हम, समझू, बियाह ना बच्ची करब। हऊ? और का ना? हाँ, खाली देखही में बच्ची है, कारनामा बहुत बड़ा बड़ा करत है। अब ऐसे तू कहबो भौजाई छिनार होबे करत ही ना ऐसे। ननद के खाब, पहिनब, उड़ब ना, देख ना सकती ना। आज हमार भाई ये घूम रहा था तो काहे विदाई देते? हाँ, बिलका जिन, बिना भौजाई जतन न पड़ी। हाँ, हाँ, अब तो चाहता है ताना मरबई करबू, पहिनावत खियावत तू ही हऊ, जैसे लागत नैहरे से लावत, तू तो हमरे भाई के कमाई खात पहिनत है, हटा। अरे, उ तो ठीक बा, कहते सीधे जाओ जिन। हम बियाह ना करब वहीं। बियाह ना करे? लड़का नीक हौ कि नाय? मोट ठाट रही तबे हम बियाह करब। अरे, एक नंबर के बा एकदम, देखते। देख भौजी रे, शादी करब एक शर्त पे करब, लड़का खूब अच्छा होए चाही, स्टैंडर्ड होए चाही, भले ओकरे खाए खर्ची ना आटे। अरे राम रे, चाहे जैसन लड़का रहे, तोहे करई बा त करई बा। कैसे तोहरे कहानी हरदी लग जाए, अपन ना देखत हो हाथ गोड़ सरई गाँव बंदूक। अरे राम रे राम, चला राजी ही पे पता न कितना मियाँ मारत हैं, तब राजी भरावे चले के। हाँ, अब चला, वैसे कहा था तो हम सोच लेत है, अब बियाह हो जाए त ठीक है रहा। चल ठीक बा, आवा जल्दी। वैसे कड़कड़ कड़कड़ हरदम नाधे रहा थी, वैसे हो जाए सही है रही, अपने ससुर नमक रोटी खाई के अपने आदमी के साथे पड़ी रह, भौजाई साथे केकर बीता बा जवन हमार बीती। अरे जल्दी जल्दी, ओकर कहे ना का अरे भैया, जल्दी आवा। हाँ, भौजी, चला। बारो कटन चला तो बॉर्डर पे चला था लड़ाई करे भी था। ऐसा ना कैले थे यार। अरे पगड़ी हमने शान हो किसान समझू ना। शान बा, कहे नदी गाड़े के जाए के बार कटाई ले, बढ़िया से सैनुले पे दाढ़ी उड़ी सेट कराई ली है। अरे ठीक ना है, बता। समझ में आवत, लेकिन तनी भैया सही बात, तनी चेहरा फिल्टर उल्टर मार लेहे होता। अरे कैसे जनइहे कि का है? भौजी हो, जाते अगर न तुरंत सेट हो जाए रे, बताऊ तू, ये सेट हो जाए तो लतवे से मार के भगा दे। वो सुना भैया हो, हाँ। एक बात बताई? हाँ। देखा लड़किया, लड़किया बड़ी तेज बा। तेज और है? तनकी, हाँ, जैसे चंचल चंचल करेंगे। ओ, आई सी। तो टेंशन मत ला भाई, हम हो ना बहुत तेज है। और तनी अरे देखा, भैया, ये देखा। तनी पिए हुए इतना है ना? नहीं, झगड़ा नहीं होता। मुड़ी से मुंह। हाँ भैया, हाँ, हाँ, और का? तनी सवाल वाल पूछी, जवाब दे दिया एकदम। कौन सवाल पूछी है वो, हाँ? अरे, वो लड़किया बड़ी तेज बा, पढ़े लिखे बा। सवाल पूछी, फटाफट जवाब दे। एकदम तू टेंशन मत ला, एकदम खटाखट, एकदम पूरा उल्टा काम मत करिया, एकदम अपन दिखाया जी। अच्छा, एक काम करा, तो ही रख लेता। समझे? हाँ। हाँ, दे। दहेज देखा, साड़ी उड़ी बढ़िया। सड़िया देख ला, सड़िया देखा बढ़िया से। अब्बे हम ना जाई ना, ते एक्को खेते में के काम उखड़ी ना। गा होइहैं, वहीं बैठी होइहैं, खाली ताकत होइहैं, टुकुर टुकुर छोटकी आवे करे तब जाए के। दिमाग खराब करे बाटी ने एकदम। काउ बताई, ई बुढ़िया बुढ़वा हमार चाहे जवन कराए ले, ओकर दहेज पाए हैं ना, सेवत हैं बहुत आराम आराम से काम करावत हैं। मैया एको दा हमें बोलाए से ना जरदुआ हिया कत्तौ के। अलगाव ना इनके माई के एक बित्ता कुछ छिड़कम न कभो घटे बढ़े, बताए देत हई। अब जेठान है तनी मिल मिलाए के रही हो, लेकिन कुछ इनके होश चेतना, अब इतना धूप लागत, कहे संझक दमावा, निपुरत है ने तनिए बेर ट्रैक्टर ले चला आएन तहियर उनाती, ड्राइवरो तहियर नाती के फल खाली रहत है। तू बता सुनाई लागत। कहो हे माई, बैठी हऊ खाली रोपत हऊ, एक्को दाई ना कहू चली लगवाई देई। लवंडन के साथे हम एकदम लथर पथर होई गए, बतावा। अपना बैठे खाली रोपे भी तो जांगर बचावत हन, खाए भी तो ना कहबू, हमें एक आख रोटी कमाई दे। लेके जाबू, पेरैबू घानी घानी, त का करबू? हाँ, हमरे चार ठे कचे के लड़की लड़का है ना, तो तेल बुकवा मिल लेके जाबू, कचकचाए के तेल धरबू, तब ना कहबू कमाई लेके जाई। माई नहीं त देखा, बुढ़िया से आधा सरसों बटवाई था, अपने नैहरे भेजवाई तेल। हमार बटवाई, हमहू भेजवाई। हाँ, खाली बैठ के रोपत है, न काटे गए, न बांधे गए, न आए, न रोप के खाली ना।